भागी यहाँ, पैसा लेके वो दुआरे के रहा, सीना तान के यहाँ, अहिया मुँह चोरा भागत है मेहरारू खान, हैं? पैसा दे, पैसा निकाल। अरे भैया, लौड़ा ओड़ा ना बिलवावा, तो हम कहत है 5 मिनट के ताई हमका समय दे, तोहार पैसा अबहीं का अबहीं दे देत है, पूरत न दे पाउब, कुछ तो जरूरे दे दे। कहत प्रधान जी, एसी हमार बहुत तगड़े पकड़ गया है। अच्छा, अच्छा। और न हो तो हमका देता 10-20 हजार रुपया, हाँ। हम इनके मुँहे पे मारी। न जानी कब भगवान अबकी निमसी गई। जब लगा लगा सबेरे हैं, जब पानी न पानी नहीं हो गया। कहो काका, तू हियाँ आराम से बैठ के सुरती मल के खाता, और तोहार बेटवा हमका जियब हराम कइ दे बा। हाँ यार, हमार बेटवा का कहे बा? अरे यार, तोहार बेटवा इतना हमसे पैसा उधार ले ले बा कि साला हमरा रात रात भर नींद नहीं आवत, सोए नहीं पावत है। तू तो अनायास बोलत है, हमार बेटवा को पैसे नहीं लेते यार, कर्जा सर्जा बतावत है तू। मतलब बेटवा पैसा इतना हमार लेबा, बाप साफो साफ निकल जाता है, साफो साफ इनकार कर देता है, बेटवा इतना लायक है। बहुत जबरदस्ती कैसे बोलता है तू? अरे यार, जबरदस्ती ना बोलता है, ले यहाँ कहाँ बाटन पूछावा, बुलावा उनका, पूछिए। पैसा नहीं आवे? हाँ। अच्छा, देखा रहा है, आवा जा, हम पूछब। कहाँ बाटन, बुलाओ जा उनका, कहाँ बाटन? अब आई ना कहाँ बाजारे। बाजारे कहाँ? हाँ। मतलब जब आई तब मिलबे न करिए वहाँ। अरे भैया, हम पूछ ले तो पता चले खुद है, हम बोलवा ले, पैसा ले होए ना। बोलवाए नहीं लेबे, पैसा ले होए, हमारे को आज चाही, ठीक है ना? बिना पूछे भाई पैसा ना देब हम, साफ बात यह है। अरे यार काका, ऐसा बात क्या करता, पूछे के बाद तो देबे। अरे यार, हम कहते ला हो तो हमका पैसा देत ना हो। तो का हम देखत है का तो का देहे बा कि ना देहे बा? हाँ तो चला ठीक है, यहाँ तो हम पूछ पछोड़ लेब तो ओकरे बाद पैसा देब तोका बस। हाँ, ओकरे बाद हम शाम तक हमका चाही, ठीक है ना? ओकरे पहले हमका जहाँ है तुमसे मिल जाए। अरे यार, अरे का मशीन खोले ही का? अरे यार, शाम तक पैसा लेबे तू? बाजार गा आई है तो घरा, क्यों बे न करिए घरा? जा। हाँ, जात तो है, लेकिन अब आवत है भाई शाम के फिर, तो पैसा लग जा, शाम को बता देते हैं। ऐसी बात करता है, जाना हुआ इनका कर्जा धरा है ही हम। इन सरवा आवत है, का मतलब है? तो हमारे यहाँ दुआर गोड़ के बहाए दे हैं। काका लावत है, पूछे उछे कि नहीं? अरे भैया, अबे आई नहीं लौंडो हमार। अरे यार, फिर बहाना ना मारा, ठीक है ना? कवन बहाना यार, हमका जानकारी ना कुछ, एको रुपया उसनो ना लेत के ओका, कैसे कबो? अरे यार काका, ढेर पैसा ले हैं, काहे का? ना तो हम उनका कतौ मिल जाए, हम हाथ गोड़ तोड़वाए, उनका हम भिजवा देब कतौ। लड़का के हमरे छोड़ दिन बता देता है साहब हम। हाँ, तो का जानकारी करा, पैसा दे ना। हमसे पूछ के दे पैसा। तो उसी ना पूछ के उनका मिले कहीं तो कहीं मिलते ना फिर। कितना पैसा दे यार? 2.5 लाख रुपया है। 2.5 लाख रुपया? और का जानता, थोड़ थोड़। खत्म है, 2.5 लाख रुपया तो है। खत्म ना है। तब का करबे? जमीनिया कब्जा कर ले। जमीनिया आया, कब्जा करवा ले। कब्जा कर ले, देखत तो है। अरे तोहरे रहे पे ना है। तो? जब तू निपुर जाबे तो कब्जा करब, उनके नामो जब जमीनिया आए तो। हाँ, बतावा, हमका जबरदस्ती रुपया ले लेबे। रुपया देत की पूछे को आखिर? देत की नहीं पूछत, घर में जाके देख सकत है कि घर में बोल रहे हो, झूठ बोलत है हरदम। चला यार भैया, इतने इतने रुपये की बात यह है, आ लौंडो हमार आया है, पूछ लेते ही देवावत ही पैसा, तो ठीक है। तो का अबे तक बुढ़ाई जा छछंदा कह रहा, जा जल्दी पूछा। अरे तो यार, हमका जानकारी ना हमका रही। पकड़े हुआ बहरवा ही लिया के और बताई, दो तीन तमाचा दिए उनका ना। ए लौंडे, कहाँ गए लौंडे? हैं? यार भैया, कमरा में तो रहन यार, पता ना कौन भाग गवा। पता अरे नहीं यार, तू झूठ बोलत होबे काका। नहीं ना यार। तोरो भरोसा करला ना है। तू तो हमका जैसे चोर समझ ले यार। कहाँ बाटे बे? घर में तो ना हाले, बता देता ही हम। अरे तो यार, अबे कहा था घर में बाटे, अब का होई घर में? आज पता ना कौन चला गा। एके मतलब मैं आवाज सुने नो भाग लेन। कैसे भाग ले यार, जब भैया कहा थे कबो के पैसा ना ले बा हमार बेटवा। तू झूठ बोलता है पहले नंबर तो। एक दाग है आइन ना आया है, एक दाग आता आया घर में बाटे। आ है यार, पता ना निकल कर उनको गा होए। एके मतलब तोहार बाप पूत के नहीं साजिश या पैसा ले ले, बेटवा जा पैसा ला ले और तू गोल रहा, हम घरे रहा। हैं? अच्छा चला भैया यार, तू कुल मिला के बिहान आया, हम पूछ ले तो दे पैसा बस। पैसा तो हमारे ना। ना, वो भाग ले, भाग ले, तू गोली दे रहा। कवन गोली हम देता यार? पैसो तो हम वसूली लेब उनसे। का वसूल लेबा पैसवा? का मिलिहैं ना हमका? मिलिहैं। काहे परेशान आ तू? हथवा गोड़वा तोड़ के तो पैसवा लेब हम। अच्छा, निकल जा चुप्पे। निकल जा चुप्पे बस तू। ए, इतना उ ना हो गया, भगाइ देबे। पैसा गिने तो आज नहीं तगादा मारता है, ठीक है ना? समझे? कम बोला तनी के। का पता साला पैसा लेहे न होई। कहता साला लेहे बा, तबे ऐसे ऐसे अंगुरी उठा के बात करता है। चला गा हो, एसी भगवान है बचावा। ए, रुक, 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 रुक। भागी यहाँ, पैसा लेके बहुत दुआरे के रहा, सीना तान के यहाँ, अहिया मुँह चोरा भागत है मेहरारू खान, हाँ? पैसा दे, पैसा निकाल। अरे यार भैया, तोहार पैसा दे देती यार, जानता है, एक से एक आफतिन फाट परत हमरे ऊपर, का करी यार, बाबू के हमरे तबीयत इतनी खराब रही है भाई, ठीक है। तीन दाईं आ चुका है सवेरे से, तीन दाईं। तोहरे बाबू के एको दाईं तबीयत ना खराब है, ठीक है ना? गोली जिन दा, तोहार बापो गोली देता है, कहता हमका पता ही ना आया है, उनका ना पता है का? ना बाबू, तो हमरे सही सही ना पता, हम तोसे पैसे ली नहीं। अच्छा, लेकिन हमारा पैसा भाई तो तत्काल चाहिए हमका, तत्काल। तत्काल भैया, हियाँ जौन आटे जहरो खाए के पैसा ना बा, तो कहाँ से दी तोहका हम? जहर खाए के पैसा दे दी? अरे नहीं यार भैया, मर जाए तो तोहार 2.5 लाख रुपये जौन है डांड चली जाए। अरे तो यार ना देता तो ऐसो तो हमरे नींद ना आवत, क्या सोए ना पावत है, हमार हालत खराब गया है। हार्ट अटैक एको दिन ना आए भैया। अरे आउ सकत, कौनो भरोसा? वही दिन का इंतजार आया। हाँ तो एक ना तुम्हारा छोड़ब तो जब तक हमारा पैसा नहीं देबे। भैया। बोला ना तो भाई 20 लौंडा बुलवाओ। अरे भैया, लौंडा वोंडा ना बिलवावा, तो हम कहत है 5 मिनट के ताई हमका समय दे, तोहार पैसा अबहीं का अबहीं दे देते। पूरत न दे पाउब, कुछ तो जरूरे दे दे। तुरंत ना? हाँ, तुरंत भैया, बस। चला ठीक है, भाग्या जिन। हाँ, ए प्रधान जी। का बा हो? कहत है प्रधान जी। हाँ। कौनुम से आवत है? अरे गा रहे यार, धान के खेत देखे हम गए। अब यार देखा, कलम चलावत चलावत यार ना, हथवा पिराए लागा, तनी गोड़वो पिरवाए ली। अरे नहीं, नहीं, बतिया सही कहत है, केवल तू धाने देखा, गाँव के जनता के जिन देखा, जानता है? काहे, काहे नहीं देखत है हो गाँव के जनता का? हाँ, जेकरे घरे जौन ना चुअत है, ओके चद्दर लगवा देते, और का करी अब? बस अपने गाँव में ये केवल चार पांच घर देखत है ना। हाँ। बगलिए वाले गाँव में। का भा? का भा का? एक लौंडा वा जौन खड़ा है, जानता है? हाँ। वो हमसे मिलिस, बतावत है कब प्रधान जी कबो जौन आटे हमरे सबके गाँव में आए ना आए कबो, केवल उहे वोट मांगे आए रहे ने। आज जा देख ले हमरे गाँव का हालत भय बाटे, दरे दरे मड़ही चुअत है, एको कॉलोनी अभी आज तक ना दे हैं, ना नाली बनवाए हैं, ना खड़ंजा बनवाए हैं। हाँ। जानता प्रधान जी, हम तो लागत है अब की प्रधानी तोहार चली जाए। ये तरह जिन कहा यार, प्रधानी चली जाए, माहौल ओका बनवावा ना मारो गाँव से। हम तो आपके भलाई सोचित, आपे हमार भलाई ना सोचते। अरे। अरे हमारे कहे के मतलब है, हाँ। देखा, जब चुनाव ना नजदीक आए तो दो चार घरे चला जाए के चाही, अच्छा महीने मतलब पहले से। अच्छा। चल के जो ना बातचीत करे के चाही। कहत प्रधान जी, एसी हमार बहुत तगड़े पकड़ गया है। अच्छा, अच्छा। और ना हो तो हमका देता 10-20 हजार रुपया। हाँ। हम इनके मुँह पे मारी और जौन आटे ना, तो हाँ, जौन आटे गाँव में पूरे चर्चा करवा दी। कहो। हाँ। चली बतला ली लौंडवा से। नहीं प्रधान जी, देखा, अगर अरे कौनो दिक्कत ना, चला यार। अरे हमार बतिया सुने प्रधान जी, हम कहते अगर आप जइहें, हाँ। तो लौंडा खिसियान वैसे बा, काहे को के मड़हा फाट पड़ा है। अब उहे हम कहते जौन आटे जाई बातचीत कई के आवत ही, बाकी फिर सब संभाल लेब हम। हाँ, तू बतला के आवा, जौन ले हम दे देत ही यार, ओकरे बाद कहता मड़हा पे बढ़िया मेंटेन करावा। अरे प्रधान जी, सब ठीक है, हम कह दे प्रधान जी तोहार दू कमरा बनवाए देंगे, लगते में भैया ईंटा गिर जाए। आवत ही। कहत ही हो? हाँ। अगर तोहका आपे पैसा चाहत होए, जैसे हम कहब वैसन करे का है तोहका बस। अबे ना मिला का? अरे यार, मिलत है, मोह का और थोड़ी है, सब में दिमाग लागत, समय लागत है, जानता? हम जाते प्रधान के लगे, तोहका इशारा करब, केवल तोहका हाँ हाँ करे का है बस। ठीक है। ठीक है? ठीक है, ठीक है, जा। हाँ, जाते हैं। पैसा मिलत, हाँ हाँ ना, हम जौन कहबे तौन कह दो। का मानिस? मान गया है प्रधान जी, सब मामले एकदम फिट कर दी नहीं। अगर हमारे हाथ न लागे, अगर बात न बने, ऐसा हो ना सकत कबो। हमारे बात हो गाँव मनई एको काट ना सकते, बूढ़ से लेके लड़किया तक का। अच्छा, लड़किया के जरूरत नहीं ना, बहरहाल बुढ़ापे और जवान के जरूरत यह है वोटे में, तो कितना 2-4 हजार में काम चल जे? अब देखा प्रधान जी, कंजूसाई ना करा। हाँ। अरे कम कम पटरा धरा है बेचारा। हाँ। 10,000 रुपये दे दे, बात खत्म। अरे यार, अब ई बतावा, हमने खेत घूमे ही, 10,000 तो लेहे नाई बाटे। एक काम करा, 5-5 हजार रुपया है जेबी में पड़ी, ले, इहे दे दे, और नहीं तो चला हमहिन दे देते। अरे नहीं यार प्रधान जी, आप दे हम दे बतिया एक्के है, ओंटवा आपे गिरे। बतिया ना समझता, हम देब यार तो एक बात अलग रहे, हैं? अरे नहीं प्रधान जी, हमका लागत है आपका हमरे ऊपर विश्वास ना है बा। अगर न विश्वास हो तो कहा पुछाई दी? का हो भाई? हाँ, हाँ। सही कहत हा? हाँ, सही कहत हा। देखे प्रधान जी। ले, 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 ले जा, तुरंत काम करावा यार। हमरे खून में बेईमानी हइये ना बा, हम न कबो गद्दारी करी केहू के साथे। अरे चाहबो न करी यार। ये जान ले प्रधान जी, जेके हाथ पकड़े दिल से पकड़े, नहीं पकड़बे न भाई। नहीं सही है, चला ठीक है, जा उनका द्या, समझाए द्या कि गाँव में और दो चार घर अगर गिरा होए ना, तो बताइए, दे दे भाई। चला ठीक है। हाँ, चल। लाओ जल्दी दे। का हो? पैसवा और का? देत ही यार, तू तो ऐसे चिल्लात है जैसे लाइक भाग जात ही हम। कम से कम 50,000 तक। 50,000 के व्यवस्था ना हो पाए बा भाई, 5,000 रुपया मिली है, हम जान ला काम चलाई ला, फिर तोहका दे देब आगे पीछे, ऐसे अब देत रहा 5-5 हजार कह के। भियान फिर मिलब, ठीक है ना, याद रखे रहे। चला ठीक है, भियान मिला, भियानो देब तोहका हम। हाँ, कल लंबा चाहिए हमका ना, फिर ठीक होए ना। ठीक है भाई बा, लंबा ही देब। तो भैया रे नमस्ते, आप सब कैसे हैं? आशा करते हैं आप सब बढ़िया होइहैं, जहाँ पे होइहैं स्वस्थ होइहैं, मस्त होइहैं। तो भैया रे आप सबको वीडियो कैसे लाग? अगर वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो को लाइक करिए, शेयर करिए और एक कमेंट के जरूर बताइए कि मतलब जो उनको कुछ भी कमी होए, ताकि हम सब ऊपर सुधार कर सकी। तो भैया रे 2-3 दिन से बारिश बहुत तगड़ी होत रही, तो जौने से वीडियो बनावे मौका ना लागत रहन। तो जैसे भी वीडियो बनाई आप सब देखें, ओकर मनोरंजन लें। और जौन आटे भैया वीडियो में जो भी कुछ भी कमी होए आप सब कमेंट में बताइए, ताकि हम सब सुधार कर सकी। और तो और कमेंट में बताइए अगला टॉपिक मतलब कौन से वीडियो बनाई, कैसे बनाई, तो आपो सब कुछ सुझाव देवा करें। तो भैया रे ठीक है, अगर वीडियो अच्छा लागे तो वीडियो को लाइक करिए, शेयर करिए और जो चैनल पे नए होइहैं चैनल का सब्सक्राइब करिए। तो धन्यवाद भैया रे, आप सबके आशीर्वाद के आशा करत ही। तो नमस्कार।